अरे साला, हमार कमर की टूट गया। कौन खटिया बनाए रहे तू? खटिया बनाए है, अभी ताली, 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 ताली बजावत है। तो यार, का मारते हैं हमका तू? खटिया कौन बनाए है? ढंग से बनाए होते हैं। जैसे दाम रहे, ऐसे काम करे बाटी हम, ठीक है? 100 रुपया ली दिया, 100 रुपया ली खातिर बनाए बाटी हम। लोहरा त हमार खटियो बनाए देहेस, पर एका हम बिनाई केसी? केउ बिनऊ वाला ना ने, ये ठंडी में जे बिनियो रहन खात कापत रहे। केसी बिनाई? हाँ, मंगरुआ घर ही अगवा परत है, सब कहत हन मंगरुआ बहुत बढ़िया खटिया बिनत है। जाई, अगर घर होए का पता बिन देउ। अब वही जाते बिनाए देबे, चिन्हबो करत है, का पता पैसे उसे ज्यादा ना ले। धई दीही। मंगरू कहाँ बाटन, देखात नाई बाटेन। उआ गोबर काढ़त बाटेन। जाए के लिए के आई पहिले। का मंगरू, का हाल बा? ठीक बा यार, हमरा भी किस बड़ा दिन बाद देखात बाटे तू। असल में यार, अपने लोहरा के देहरे खटिये बनवाए के ना। हाँ। उहे बनाए रहे, उहे लौटे रहे कि बिनवार ना मिलत रहन कि बिनवाए दे। अच्छा। तो सुने कि तू बहुत बढ़िया खटिया उटिया बिने थे, हमका चाहिए तुहिन से बिनवाए ली। हाँ यार, खटियो बिन, मुहनो सब बिनित हम। यार, मुँह ना बिनवाओ, खटिये बिनवाओ बा। अच्छा, कहाँ बा खटिया? खटिया तो दुआरों ही रखे बाटी। अच्छा। कहा तही? हाँ, कहा। यार, बधवा पे लगत लगा दे, जौन पैसे हम दे देब। यार, बड़ा पागल बनाई गया। यार, का हो, पैसो देब ना। चला, ठीक है, हम चलते ही ने। ला, गोबर बांध फेंक दे है। चला। चला, खटिया मा देख ले पहले। कहाँ बा खटियो हो? यही है खटियो। अच्छा, वो खटियो है? हाँ, यही है। ये बताओ, कितना रुपयो लेबे के? कै रुपये लेम? हाँ, बिनइये। 500 रुपये दे दे है। यार भैया, अपन आदमी है, इतना महंग का करे करे है? 100 रुपये दे ले। तो ठीक है, आता है, बहाता है तो 100 रुपये भैया। अरे यार, तोहरी नहीं मनई नहीं मिली यार, भगवान कहाँ से मनई इसे दे देत है। धन्यवाद भैया, 100 रुपये जौन लेते हैं, दूसर के 1000 रुपये ले लेत। और का यार, हम बहुत अच्छा मनई है। चल ठीक है, तू संझा का हम बनाए रहता खड़ी, ठीक है? संझल बन जाए? बन जाए संझा, बड़े आराम से। ठीक है, कि बिने उने रहे बढ़िया से। ठीक है, पैसों लेता है लेकिन। अरे पैसों में लेके आओ। 100 रुपये, ठीक है? ठीक है, तो हम चली? चला, चला, चला। ठीक है भैया। बतावा सारे के, चलिए अब उनका खटिया हम बनाई और हमका 100 रुपया देत बाटेन। 500 भी मांगत रहे, कहन रहा दे हाथ गोड़ गिरे लगे, कहन 100 रुपया ले ले ठीक रहे, आ 100 रुपया के खे बंडल ना आवत। चले 100 रुपया लेके उनका खटिया बनाई। लावा जैसे दाम वैसे काम करब, अड़ू गड़ू खटिया बनाई देब, जौन है देखा जाए। बड़का आई हन, हेड़ पान, अड़ू गड़ू तो बनाई दे। वो सड़ा गला बांध है, बैठी तू टाड़ी, हम ना जाने कुछ। ओकरे ऊपर से साल ला बाटे, वो बिछाई देब, जान ना पाइए। सड़ा गला बांध है कि ठीक ठाक बांध है, बता दे सही बांध बा। अब पूरा बिन दिन बाटी उनके सड़ा गला बांध से, अब लावा चदरा बिछा दी, ना आए जान जाए। ओ हाउ तो बा, ला बिछा ली झमझम। जान न पाइए, पैसे पाए, चला जा झम से भाग के। का मंगरू, हमार खटिया बनाई दे है का? और का यार, देखत है, इतना VIP ता खटिया बनाए बाटी। हाँ यार, जनात बा यार, बढ़िया खटिया बनावा देते हैं, हम तुझे जगहियो जनात बोल रहे ले आए एकदम। और का, दुनिया के नंबर एक ही VIP हम बनाए वाले खटिया। तबे तोरे लगे लेके आए, खटिया नंबर एक बनवत है। और का, अच्छे यार, हमार पैसे तो हम चली घरे। यार, घरे का करे जाबे, नई खटिया बनवाए, कम से कम सथो बैठ के उद्घाटन कराए दे। नहीं यार, खाए पिए के बजाई घरे ना। पैसो ले, कम से कम खड़ा रह, तलियत बजावे नु। अब ठीक है, तू बैठिया। कनी ओर से बैठी? ए, हुआं बैठिया आराम से। हाँ यार, वो दाहिने पड़त बा ना। हाँ, उद्घाटन ताली बजाया। ठीक है, बजाओ। ये साला हमार कमर की टूट गया। कौन खटिया बनाया रे? तू खटिया बनाया है? अरे, ताली, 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 ताली बजावत है। तो यार, का मारते हैं हमका तू? खटिया कौन बनाया है? ढंग से बनाए होते हैं। जैसे दाम रहे, ऐसे काम करे बाटी हम, ठीक है? 100 रुपया ली दे, 100 रुपया ली खातिर बनाए बाटी हम। अब बता दे, ऐसे नपोरा बनाओगे तो हम तो और रुपये दे दी। और रुपये मांगत रहे, गोड़े हाथ गिरे ले आगे तब नहीं। नहीं, नहीं, तू आपे बात लाई लिए। अरे, कि हम चलो दूसरे यहाँ खटिया बनवा लेब। 60 रुपये लेके चले गए, बताओ, सड़हा बार लगाए रहे। चला कि सलिए लेके चले जाते हैं।